हे माई, हम जात ही अपने ससुरारी, देखो कैसन लागत बाटी। का रे बाऊ, ऊपर क कुर्तवा तो ठीक है, लेकिन निचवा क पैजामा पहिरे के भुलाई गए का? नाई माई, नैकर तो पहिरे हई। अरे नैकरवा के ऊपरा पैजामा पहिर ले। ठीक है अम्मा, पहिर के आवत हई। चलो बिटिया, तोहार घर आई गए। अरे माई, हमार ससुर तो हमरे मेहररुआ के लिया के लइके चला आइन। जा गोड़ वोड़ धइले। मेहरारू गोड़ धरत हई। का रे दहिजरा क पूत, मेहरारू गोड़ धरत है? कहो हे अम्मा, हमार मेहररुआ हमसे बड़ी है तो ओकर गोड़ नाई धरबे? और हे मेहरारू, तू यह पुरान धुरान साड़ी पहिर के चली आयु, तुहा दूसर नाई मिला रहा? कहो दहिजरो के पूत, एक्को नवा खरीद के दिहे रहो जौन नवा पहिर के आई? तब काहे ना अपने माई बाऊ से मांग लिहे? काहे हमार माई बाऊ दिए, तू दियो? तब का करे, वहाँ चाटे जालियो। अब जायु भर ना, ना मारब गोड़ टूट जाई। चल बिटिया, चलते यही गोड़े अपने घरे चल। हो देखो दादा, हमरे ही सामने हमरे बिटिया कहत मारब गोड़ टूट जाई। अरे भैया, आपो लड़कन के बाती में आवत हो। अरे अनहन रोज लड़ा ला, झगड़ा ला, फिर कब खुश होई जाला पता ही नाहीं चलत। जा रे, जा पानी वानी लाके दे। जाओ दुलहिन, तुहू घर में जाओ, पानी वानी ले आओ।